जी कहे ने, अब तोहें कल परसों भर में मॉनिटर बनाए देबे, पूरा क्लास के। गदेला, दुइ चार चीज बतावत हैं, तोरे नतिया बहुत तेज बा, बहुत तेज बा पढ़े में, ओके गुरुजी जल्दी जल्दी मॉनिटर हमें कुल आवे लगा बाबू। हाँ? हाँ। हाँ, जैसे हमहू सुनावा कर, बुढ़ापा बुढ़ापा में नहीं, हमहू जैसे ज्ञान लेवा करी गदेला, का का वाला, कौन वाला बताई बाबू, ABCD वाला बताई, कैसे वाला? अब हम पते बूढ़ बुढ़निया, हमें बजे जमाने में अंग्रेजी का जानी? तो कैसे वाला बताई? हाँ, कैसे बताओ? बाबू, कैसे कबूतर? ये पढ़ाए नहीं, तो बहुत पुराना हो गया बा। ये पढ़ाए। ये पढ़ाए। हाँ, ये पढ़ाए। ते अब उनके घर में हम जौन पढ़ावत हई, ओके बताए। का बतावे? क से काटब होए भैया। क से काटब? और का? अब बाबू, ग से गमला। बे, गमला तो बहुत पुरान हो गया। अब ई ग से नया शब्द आए, ग से गरियाऊ। ग से गरियाऊ। और का? तब यो याद करे रहा। हाँ। बाबू, द से दवात। अरे, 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 इतना बड़ा दवात छाप दिए हैं और द से दारू होते हैं, इतनी बड़ी शीशी आए, ओके अब छपवाई दिए, काल किताबे। द से दारू। और का, द से दारू, जेके सुनउबे बेटवा एकदम मन हरियर हो जाए। बाबू, म से मछली। ते तेरी कई उल्टा सीधा यहाँ किताबे में छाप दिए हैं। जब द से दारू हो सकत है, तो इनमें म से मेहरारू नहीं हो सकत, छाप देते सुंदर के। म से मेहरारू। और का? बाबू, र से रथ। बे तेरी कई, र से रथ छाप दिए, रथवा देखे थे, वहीं छाप हो गया बा। र से का हुई जानत ही? का बाबू? केहू के एकदम मारे पीटे के है, र से रेलाई। र से रेलाई। और का? हाँ, डंडा से। तो बाबू, अब यही वाला तब पढ़ाओ। यही पढ़ा कर, और दिखाओ, और आगे का बा? बाबू, ल से लड्डू। ल तेरी कई, ल से लड्डू है। हाँ। ल से लफड़ा करे। ल से लफड़ा। और का? तो बाबू, हम माने ऐसे जैसे बताओ तो ऐसे पढ़ा, सबसे तेज हो जावे। अरे, एकदम तेज के। ठीक बा बाबू, तब ऐसे काल पढ़ाउबे हैं। अरे, हम जब अउबे तब पढ़ाउब राजा, तोहे हम 4 दिना में अगर न पूरा यूनिवर्सिटी में फाइनल करवा दिया तो नाम का कहब अपने बाबू के? तो बाबू, अब इतना पढ़ लिए, हालांकि हमार रखे रहे। अब हाँ, आवत है, फिर तोहरे लगे पढ़ब बाबू। हाँ, अब जा। जाई कुछ खाई ले बाबू, भूख लगा बा। A for Apple पढ़ाउब बाबू।